अरे राम हो, बहुत भयानक जाड़ा हुअत बा भइया। बच के रहत जाया भइया ठंडी में। जवन के तो भइया कौनी खान झेल लेइहैं, लेकिन बूढ़ पुरनिया के अम्मा बहुत दिक्कत बा, बहुत खतरा बा भाई। कब ठंडी पकड़ लिया, उठा लइ जाए भाई, कुछ पता नाहीं ना। अरे मोरी मइया हो, तब ठंडी लागत बा इतनी तेज। आ दूसरे भइया हमार बूढ़ा चली गए हैं नैहरे, अकेले भाई हम हई घरे में, ना कुछ खाना बनाए पावत हई, ना कुछ। ई ठंडी में भाई का बताई यार, सबेरे से बैठ के तब तक तापत हई, अबहीं कुछ खाए पिए नाहीं ही भाई। ए भइया, तोहरे सबके घर में कुछ बना हुआ तो भइया परसउआ पहुँचाई देते ही हमरे मड़इया पे। बहुत तेज भूख लाग बा भाई, का करी? अरे कभौ देख्यौ ना यार, कभौ देख्यौ ना यार, यतनी बिखट हम ठंडी हो। कभौ देख्यौ ना यार, कभौ देख्यौ ना यार, यतनी बिकट हम ठंडी हो। अरे तीन दिन से भइया झुरात नहीं बाटई हमर उजर की चड्ढी हो। भइया बहुत परेशानी बा भाई, तीन दिन होइगा सारे चड्ढी छाँट के फैलाए ही, सारे क अबहीं तक नाहीं झुरानी। हाँ तो भइया हमरौ नाहीं छेदी काका बा, हमहू अपने पड़ी गयन। हम कहन कि जब तक चड्ढी झुराए ना तब तक नहाबो ना करब। हाँ भइया, ये ठंडी में के नहाए, नहाए के मरे के बा का? अचिया लागत थोरी के यार, ठंडुकई मिलत तब तो तापे से। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत तगड़ तपता लहकाए अहा हो। आहा, आओ सुखे बेटवा, आओ, आओ। कुछ लाए है का हमरी ताई खाए के ताई बे? हाँ छेदी काका, जान लिए खाइन वाला आइटम लाए है। अरे ला सुखे बेटवा, ला, ला। बहुत बढ़िया करी जौन हमरी ताई कुछ ले आइस खाए के ताई। आज सबेरे से खाना नाहीं खाए है, हमार बूढ़ा चली गई नैहरे, खाना वाना बनावे हम जनबे नाहीं करी, तो वैसे है यार सबेरे वैसे। आ सुखे बेटवा, ला, ला, खाई जौन लाए हो। अरे छेदी काका, ई वस कौनो आइटम ना आ खाए वाला। तब का लाए है सु हथम का ले कटोरियो में? छेदी काका, ई चटनी आ, एकदम मस्त नून मिर्चा लहसुन के बढ़िया चटनी पीस के लइके आए है। ए सारे सुखवा, हम तो कही सारे कुछ खाए पिए वाला चीज लाए है। का सारे भाई चटनिया चाट के रहब हम? अरे छेदी काका, खाइन का जुगाड़ कइके लाए है, ई चटनिया वही ताई तो लाए है। अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, चटनिया मा काका बड़ा गुण बाटई। ए सारे सुखवा, अरे यह चटनी चाट के खाली पेट भरे केहू के? काका काहे गुस्सात है एतना? अरे ई चटनी आय, आ चला अब्बे साग खोंटि लावा जाए चना के। अकरे बाद मजे से बैठ के गांठा जाए। अरे हाँ बे सुखवा, चना क साग तो ऐसा ही भाव होए बढ़िया बेस। लेकिन सारे तैं कहाँ अबकी चना बैठाए है? साग खोंट के लउबी कहाँ से? ए काका, हम नाय बैठाए है का? दुनिया में केहू चना नाय बैठाए बा? अरे काका, बनवारी पांड़े 4 बीघा चना अबकी बैठाए हैं। अब बहुत मस्त सगवा गछान बा। चला नरमे नरम खोंटि लाया जाए, ओकरे बाद बैठ के चटनी से बढ़िया गांठा जाए खूब। अरे सुखवा सारे, तैं तो बहुत बढ़िया दिमाग लगाए हइस। मऊ देखे रहन वही पच्छू वाले खेतवा में बैठाए हैं ना चना बनवारी। हाँ, हाँ, छेदी काका, चला, चला। अब देर ना करा, चला, यही मारा तसला वसला लइके आए ही। चला, बढ़िया खूब हचक के खोंटि लावा जाए, बढ़िया से बैठ के खावा जाए दुइनो जून, यही तपता तापी तापी। आहा, चल सुखे बेटा, चल। आज खाना ना खाए ही, चल वही चना क साग खाई के आज काम चल जाए हमार। आ, चल सुखवा, चल जल्दी। कि हमहू चली तू चला हो काका। हाँ, हमहू चली तू चला, तो चला चलाई लिया जाए। चला चनवा कै सगवा खोटाई लिया जाए। चला चनवा कै सगवा खोटाई लिया जाए। खोटाई लिया जाए और चटनी लगाई के खाई लिया जाए। चला चनवा कै सगवा खोटाई लिया जाए। चल, चल, चल बे सुखवा, चल जल्दी। चला काका, चला। हाँ, तबे सुखवा भाई, नवा नवा एकदम गछान बा चनवा। बढ़िया नरमे नरम एक साग खान तो मजा आई जाए। अरे छेदी काका, यही मारा तो बढ़िया चटनी एकदम मस्त पीस के लाए हई। भाई खाबा तो मजा आई जाए। ला देखी तो बे, कस चटनी पीस के लाए सारे, बड़ा बखान करत है। अरे वाह सुखे बेटवा, ये तो बहुत मस्त चटनी पीस के लाए हइस बे। लहसुन, मिर्चा, पियाज, आहा, क्या गजब का चटनी बनाया है सुखे बेटा। अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई चटनिया मा बच्चा तोहरे बड़ा गुण बाटई। हाँ, चटनिया मा बच्चा तोहरे बड़ा गुण बाटई। अरे जौन मजा हमारी चटनिया, वो पूरे दुनिया में नाही। पूरे दुनिया में नाही काका, पूरे दुनिया में नाही। जौन मजा हमारी चटनिया, वो पूरे दुनिया में नाही। लहसुन, मिर्चा, नमक बढ़िया डार के, पीसे हई यका सिला लोढ़ा पै घसार के। सब कुछ फिट, एमा कौनो कमी नाही। हाँ, जौन मजा हमारी चटनिया, वो पूरे दुनिया में नाही। हाँ बे सुखा, ई तो मारे के परे, बहुत बढ़िया चटनी बनाए है। आज तबीयत खुश होइ जाए, चना के साथे चटनी चाट के मजा आई जाए। लेकिन छेदी काका, देर ना करा जान्या, जल्दी जल्दी खोंट ले सगवा, ओकरे बाद चला वही तोहरे मड़ई पे, वहीं तपता बार के चना क साग और चटनी चाटा जाए बढ़िया मजे से। हाँ सुखे बेटा, खोंट ले, खोंट ले जल्दी, ओकरे बाद लेके निकर चला जाए कल्ले। ए चुलबुलवा के माई, देखत है रे, ये सारे सड़वा एकदम अत्ती मचाए देहे हैं। देखत है जैसे जैसे गछात बा चनवा, सारे चल लियत हैं। का बताई, छुट्टा साँड़ के वजह से सारे कौनो खेती नाहीं होइ पावत बा। अरे चुलबुलवा के बप्पा, यही के मारा तुमसे कही थी कि खेते बारी आइ जावा करा सुबेरे संझा रखावे लाठी लइके। जौन साँड़ फाड़ आवे एकदम मार देबा हचक के भाग जइहैं, काटे दोबारा अइहैं ना अपने खेते में। अरे तो मटका, जब टाइम मिला तब आई तब खेतवा हम। अब का करबै करी सारे, जब एक आध दाईं पिछड़ जाए तो सारे गाय चर के भाग लिया थे, खसक लिया थे सारे। अब की तो चारों वारी से तार कटहवा है, रूंधे खोए तो भले रोक लागे कुछ, लेकिन अब थोर मोर हइये नहीं ना, पूरा 4 बीघा खेत बा, इतना रूंधे में तो बहुत रुपया लाग जाए तरवे। अरे चुलबुला के बप्पा, तार पार छोड़ा, अब आके रखावा करा यहीं जाने, मचाना वचाना बनाइ ले ही खेतवा में, यहीं आके रहा करा सुबेरे संझा। हाँ मटका, जस कहती है मचाना बनाइ ले हियाँ रही, ए ठंडिया में मरे के बा हमें। अच्छा तो जवन तोहार मन कहे करा तू। चल भैया, चनवा के सगवा यहाँ खोंट के ले चला, वो बनाओ साग बढ़िया मस्त। ए मटका भाई, चनक साग खोंटे वोंटे के नाहीं ना भाई, देखत यह कितना नान नान पेड़ बा। अबहीं से खोंट देबू मटका तो कुछ ना होए, एक्का चना ना फरे हम। भाई 10-15 दिन हम एक्का चना खोंटी ना मटका, नाहीं बहुत मारब हम। अरे चुलबुला के बापा, चनवा खोंटे कौन होइ जाए? सबके तो खोंटत है चनवा, ले जात है बढ़िया चटनी से खात है, और सागा बनावत बढ़िया, सबके तो होत ओकरे बदिया बढ़िया चनवा फरात है। ए मटका, अबहीं थोड़ी कौर बा है दिया, का हम खोंटे से मना करत हई? 4-5 दिन और रुक जाओ, ओकरे बाद खोंटियो, ले चलियो मटका, चाहे चनक साग बनाई, चाहे जौन बनाई। ठीक बा, तो 4-5 दिन बाद आओ, खोंट के ले जाब। हाँ? अरे चुलबुला माई हो, कोनो अब का हुए, दुई ठी साँड़ सारे चलत है का अपन खेतवा? साँड़? कहाँ चुलबुला के बापा? अरे हो, वाह देख, वाह, वही कोनवा पे। चल देखी तो चल। चल तो आज सारेन का चार चार लाठी मारी, भागे सारे इन्हन। बहुत परका है सारे सड़वे। आई जा सारे आवत है, तोरी साँड़े का ऐसी तैसी। अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई चटनिया मा हमारे बड़ा गुण बाटई। बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई चटनिया मा तुअरे बड़ा गुण बाटई। हट, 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 हट। साला हट, आई जा, सारे आई गए। अरे मोरी भैया, बनवरिया आइ गए का रे सुखवा? अरे भैया, मारे ना, मारे ना। हो तोरी ऐसी तैसी, सारे का का तहरे तो ना नहीं है। अरे चनवा खेतवा में रे। अरे भैया, वो तो के फिर अच्छा, तो ई सारे तो ना हमार चनवा सगवा कुल खोंट के लइ जात है। अरे नाहीं बनवारी बेटा। अरे हम तो कही कि साँड़ वाँड़ कुल चर लियत है हमार चनवा। अरे देख सारे ना, वो सबसे बड़ा साँड़। ऐसे सारे आज तोहन का बताई हम। तनी लइके आए हैं सारे हियाँ चनक साग हमार खोंटे।